आया, लेकिन तोहार ना होए, हमरे नैहरे जो तोहार भाई बाप दे रहा, लदाई के आए बा। भाई बाप के तो जिनिन चढ़ू अम्मा, तोका बता देत ही। नहीं तो तू लदाई के नहीं ले आए रहू तो ये हमरे कमाई आटे, धरे रही अपने। हाँ, इनका कमाई है, दे रहे हैं। तो हमारे ना आटे, इनकर कमाई आटे तो। जौन तू कहती है चोराए, हम चोराए नहीं, लेकिन चोराए ना रहो तो दिहो कहाँ से? कहाँ से चोराए रहे बाबा? कहाँ तोहार गोड़वा धइली? कहाँ बा गोड़वा? लावा गोड़वा धइली। चल, कसम खा के बताओ। ले ही। ले यहाँ? हाँ, ले। हमका पूरा शंका रहा नहीं, हम गलत ना कहत रहे, महतारी के बल्कि अपने गलत कहत रहे। ई बताओ, तोहरे इतनी बड़ी लालच यह है कि हम तोसे आधार कार्ड मंगवाए है, अतः माई पेटी से पैसा ले ले, कैसे तै ले ले? तोहार हिम्मत कैसे करी, पहले बताओ। अब हिम्मत का, देखे के बाद मन कह दीस तो ले लीन है, फाइल टूट रहा, न तुहिन बनवावत रहा, न माई। मतलब हमरे कमाई तोहार अघाव ना होता है। जा, निकल ले पतली घरे से। हाँ, जाता ही। तोहरे बरे आज से हमरे घर के दरवाजा बंद है, आए? हाँ, बंद कर दे। हाँ, अब देखी कि तोहार गर्ज परत कि हमार गर्ज परत। हाँ, ठीक है, तू जा। हाँ, जाता। तोहरे चलतन बहुत झगड़ा कर जाए। अब कभो नहीं आओ, चाहे तू कहबा, चाहे तोहरे माई कही। माई तो ओकर बोलौबे नहीं करिए, माई यहाँ हमरे जान ले सब, हाँ, जा। हमार भाई बाप इतना गरीब ना है, ना खवाए ना पाई। अरे गरीब ना होते तो तू घर में चोरी करतू? जा भैया, जात ही। मूड जिन खराब कर मारे। अरे बहै पुरवैया लागैया उघारी, ऐसे मन काहे चली गेहूं काटि आई। हाँ तो यार, जिन अम्मी। का भा? वह आधार कार्डवा दे देतू तो केवाईसी करवाई लेत, जौन खेतवा वाला आवत पैसवा, 2000वा। तो कहाँ से हम दे दी? अरे माई वाला। माई वाला आधार कार्डवा माई के पेटीएम में जाता ना, अपने माई से मांगा। अरे वो अबहीं बाटी ना तो कैसे उनका मांगी, अब तत्काल में होता जाए, कराया जाए, सब जाता गाँव भरे के। जब अइहे तब मांग के करा ले, उनका पेटी वैसे बिना छोए जानत हो, देखत है एक से एक कैसे लगाए रहत ही, हम उनके पेटी में जाबो ना। अरे तू जा लावा, जौन कुछ कहिए हमका बताए दो। तोहर माई ही, तू ही जा लाई लिया। अरे अब चली जा, तू ही ले आ, उनका पेटी हम ना देखत ही कहाँ बा। तोकर पता बा, आवत जात या उनके कमरवा में, कि तोकर ओकर थी ले। पता ना चाबी ले गया हैं, धरे यहाँ। जा देख ले, अगर ताला मारे हुई, फिर उनका हेरा जहाँ ना। धरा थी चाबी जानी थी, लेकिन हमसे का मतलब कबो छूबे ना करी, लेकिन देखी जाई, देखी पहले होए तबे दे। हम कहते रुपया पैसा लेते हैं उनसे, आधार कार्ड ले, ओमा हमहू की जरूरत है, हमरो नौना बा आधार कार्डवा में। चला ठीक है, जाता ही देखा। लगे आओ जल्दी जाई। हाँ, जा। अरे का बंद करा, माजब धो। जौन काम आगे आया, ओका करबू पर। बिना केवाईसी कराए पैसा आवत ना बा केहू के। चला, अबे तक ना तोहरे सुध भे, अबे के लेके आओ जल्दी। पता ना बूढ़ा चाबी उबी धरे हाथ में आए। यहीं तो धरा थी। इनका बेनो यहीं। मिले के चाबी कितना है। देखी। एक से एक हमरे जीव काल लगाए देई हैं। हम सोचे थे कि हमका बूढ़ा कुछ छुए के ना होए, लेकिन आदमी कहाँ धरे? कहिया माँ सब ओल्ट पोल्ट दिहे। देखी तो बुढ़िया एहमे का रखे है। ये तो बैंकी वैंकी के है। ये आधार कार्ड में इनका जैसे है भैया वैसे धर दी सब, नहीं तो आहड़ बाहड़ भर है, हमका और हजार बात बोली है बूढ़ा माई। देखी तो, ये देखा हो, बूढ़ा इतना गुण के हाँ, देखत यह कड़ी कड़ी 500-500 के नोट धरे है बुढ़िया। इतनी होशियार बुढ़िया है, इतनी चतुर कि पूछा जिन। आ कहिया हमरे एको पैसा ना आना, जहरा खाए के ना आना। 1000 रुपया ले ली का? 1000 रुपया ले लेते, 500 रुपया धर देते, का जानी है? छोटकउओ वहाँ घरे में, ओनहु वहाँ का, हमारे कहिया का, कहिया तो हम कहे हम जानबे ना करे। धर देते। जैसे हम इसे बंद करें, ताला मार दे। चाबिये इनका दे दी। काम बन गया जाए। अरे भगवान हो। गजब घाम बाटे, पहुँच गए। देख ली, साइकिलिया खड़ी कइके बोलाई। भक्तिन काकी, अहा। ए भक्तिन काकी। हाँ भैया, के आ? काकी, हमहीं न है। अउ काकी, भले अहा? भले ही भैया, बैठा, का हाल चाल? सब बढ़िया है काकी, सब ठीक है ठाक है। आए कुछ काम से तोहे लगा। कौन काम बेटवा, हम कइ पउबे? अरे काकी, उस काम ना करे का है, त खेतवा में ट्रैक्टर आया है, उहे गोहुआ मड़वा रहे हैं। हम कहे जाए देख ली, मतलब आज जाए ना पाए, नहीं खाता से पैसा निकलवा ले होई। हमका 1000 रुपया की जरूरत रही, हम कहे देख लेते हैं, भक्तिन काकी के लगा होई तो मिलिन जाए। अरे बेटवा, हमार त जवन परेशानी बाटे, का बताई तोहका। कहाँ से केहू ले दे वाला बाटे, बुढ़ापा मनई। हाँ, वो तो काकी हम जानते हैं। अरे काकी, अजुए वाली बात यह है, भियान हम जान फुर्सत पा गया, भियान जाबे, आधार कार्ड और पैसवा निकलवाए के लाइके दे देब। हमका 1000 रुपया काकी जरूरत बा। चला बेटवा, देखी तो है कि हाँ काकी, देख ले तू। काम चलाई दे। अब कहाँ के करे हियाँ जाबे करी? कि दई दे हम उला। नाही काकी, आज हम गोहूँ मार ली, भियान जाब, पैसा निकलवाए के लाइके तोहका हम तुरंत देब। हाँ बेटवा, हाँ। हम कहाँ पाउब, पैसा बरे चिंता जिन करू काकी। चला ठीक है, जात है। देख लिया, और हमका 1000 बहुत जरूरत बा, बस गोहूँ मार ली बस। चला, बैठा बेटवा, जात ही, देखी तो काम होई तो चलाइन दे। हाँ, देख लिया काकी, देख लिया। जाई फिर। हाँ, हाँ, देख लिया। कमवा हमार चला दिया। अरे, एहमा तो हम पैसा धरे रहे हो, 1500 रुपया। का होइ गे भैया? के उ करी? 500 रुपया तो रहि गे। अरे मोरे का, ताला चाबी यहीं धई दीथ, नाथ के हे सब। के लई लिहिस भैया? अब का करी? अरे रामा, 1500 रुपया हम यही में धरे रहे, 500 रुपया रहि गए। भूत परेत खाए लेहन कि पेटिया खाए ले, होई का, के टपक लिहिस भैया, के का अब कही, अब का करी अब हम? अरे मोरे राम रे, इतनी बड़ी अंधेर हमरे घरे में, चट धरा पट उतारत निसाल लेता, के लिहिस? अब चलत ही पूछब, देखा का होत है, मिलत ही लक्ष्मी कि ना मिलत। का भा काकी? का भा बेटवा, का बताई घरे के समस्या। का भा? 1500 रुपया रखे रहे। हाँ। हाँ। आ ओमा 500 रुपया रह गए, कागज पत्र सब जानत हो, उलट पलट के हेर डारे। हाँ, 1000 रुपया त नाही, हाँ, 500 रुपया बा। अब का कही, बतकटई करी बेटवा, कबो आवा ना जा। अब कहे कि दई देब, काम चल जाए केहू। हाँ काकी, आए बहुत सोच समझ के। हमारे घरे का समस्या ही है यार। कहे कहुआ कुछ फायदा ना न रहा बेटवा, चलते ही पूछब इनसे सब से हम। हाँ, पूछ ले अब। 500 मिल जाए तो काम चलाए दे बेटवा, हाँ, नहीं तो 500 रुपया तो बा बेटवा, हाथ का छूछ कर। नहीं, हाथ छूछ जिन करा काकी, 500 रुपया रखे रहा, होका मौका केस पड़े केस नाही, हाँ? वही बरे रखे रहे बेटवा, ये तो अब मौका आ गया है। हाँ, सही है काकी। कहे कि काम चलाए दे। हाँ। बोला, चलत ही अब पूछब, बैठा, जब मिल जाए तो काम चलाए दे बेटवा, नहीं तो देखा, अब तो टारे हबे यहाँ सबके हो। ना, पूछ लिया काकी। हाँ, चलत ही पूछे। हाँ, पूछ लिया। का रे भैया? हम। कहत ही? हम। हमार पेटिया खोले रहे बेटो। अम्मा, हम काहे खोलत हा पेटी? अरे बेटवा, नास कइ कइ देता है सबके हो। हम का नास करे? 1500 रुपया रखे रहे बेटवा, और 1000 नहीं, 500 रुपया बा, के खोलिस, के छुइस पेटी? अम्मा, हमका कौन, जब जरूरत लाग पैसा तोसे मांग, खुदे दे देतू, तो हमका कौन जरूरत है तोहार पेटी खोलब? चला दिखाई बेटवा, अपना आइन, हम कौन कसम खाई, मूड़ देह पीटत ही, का करी आखिर? के लिहिस है? घर में पूछ ले, देखा अब केउ लेहे होई, हमका का पता। आ हम कहे के जान तुहिन लेहे हुआ बेटवा, कौनो काम होए तोहका तो। उन्हें भैया भौजी पूछे, उन्हें सब घर में रहत, हम तो जनते हियाँ कतो हुआँ कतो। चला ठीक है, पूछ लेत ही उन्हों सबे से। पूछ ले, पूछ ले, तब तक काम कइ ली। कइ ले, कइ ले, बेकार काम केहे हा बेटवा, सबके हूँ टार टार के का कही है। अम्मा उन्हें भौजी और भैया पूछे, उन्हें तो पाते घर में। जात ही पूछे उन्हों। ठीक है। का रे ए मंगलवा। हाँ माई, का भा? हमार पेटिया छुए है? हम तोहार का करे पेटी छुअब? पेटिया खोले रहा, हाँ? हम पेटी उटी तोहार ना खोले रहे। अरे मोर भाई, ये 1500 रुपया रखे रहे, 1000 रुपया हेराई गए, एको पैसा ना आई। अरे तोहार पेटिया केहू छुबो तो ना करता है। अरे मोर भैया, के बिना छुए कैसे चला जाए? देखा, हाँ। हम गए रहे केवाईसी करावे, आधार कार्ड तोहार लेहे रहे हैं। हाँ। और अंश के अम्मी से हाँ। हम कहे आधार कार्ड निकाल के दे दे, तू रहू ना आए। तो ये चला ठीक है, उनसे हम पूछ लेते हैं, आधार कार्ड हमका निकाल के अरे तो हमसे मांगता, हम देइत ना। अरे का उनसे मांगे लागे है? अरे तब काम लागत है, आधार कार्ड वो सब बरे बाटे का हम तो तोरे रहे बरे? घर है मत रहे है। ना रहो, पूरे घर में हेर जाए तोका जब होतो तो। अरे तेहार ओहार हेर ले होता, हमका उकरता, हम आपन धरी चीज तोका दे, का करे हमार पेटिया खोले लागे है? मतलब पेटिया तोहार खोलेंगे, सारा सार चोरी हमारी से लगाओ। बिल्कुल चोरी करा, उनसे पूछे, उनसे पूछे, अब के आखिर गाँव देश का कही, के का कही? हाँ, पैसा तो हमसे निसर गयो। चला, गोहा दिन का चो मारे रहा, तोहार झगड़ा करे के मन है, हम जानते हैं। झगड़ा करे के ना, हमार पैसा चाहिए, अच्छा, हमार दे चला। अरे तो जब लेहे हो तब देब, चला ठीक है, महतारी बाप हऊ, अगर न लेहे हो तब तो ओकर दे देब, लेकिन झगड़ा अरे नहीं करा। देबे कैसे भाई, जे चोरा लेहे आ तो चला देखा, दे चला। अगर इस तरह का हो तो हम देबो न करबे का। कैसे ना देबे, चला दो, ओका हेरा तू, हम हम पूछत ही ओसी। हाँ, चला पूछा। अब हमार मेहरारू ऐसा ना है कि तोहार चोरा ले पैसा। तू तोहार मेहरारू तो बहुत अच्छेदारी नहीं है, चला पूछा ओसी। हाँ, पूछत है, तू चला बैठा चुप मार के बात। चला, हम बैठत है। बतावा ले, सारे का आधार कार्ड देखी का ले ले, जीव बवाल ले ले। का बा? अब ये नहीं बाहर बताओ। का भा? ये बतावा। हाँ। आधार कार्ड वो ले गऊ हो। हाँ। तो माई के पैसा लेहू का? चुप मारे रहते, तुहू अंधेर करे रहत है। यही बार हम तोरे माई के पेटी छुअत ना रही ही। अरे तो हमका डायरेक्टे कहत यहाँ। डायरेक्टे कहत यहाँ, तोरे माई जहाँ धरे हो जाने, हम का हुआ उनका पैसा कौड़ी हेरत ही का? आवा फिर उनका बता दिया। बता दे, यही बारे कहत रहे ना हम जाबे। गा होते आप पहले हो होता, तहार माई है, तू आप जानते। अरे चला उनका बता दिया, कम से कम उनका भय तो दूर हो जाए, जोन शंका करे यहाँ। जथक डरावत रही, तू होत है, चला बतावत ही। आवा। माई वहाँ यहाँ पूछा। का भा अम्मा? अरे भैया, का भा, का बताई? का बताई हम? आधार कार्ड के हमारी पेटी से निसारिस है। आधार कार्ड तो हमहीं निकारे आइन मांगे, तो रहू है के ना, गरहू जो ना कहाँ गए रहे, बोलाए ना सकत रहू हो। अब हम कहत रहे इनका हम ना खोलब अम्मा के पेटी, कहेन जा आधार कार्ड लाके दे दे, ओमे का तो 1500 रुपया रखे रहे, हम 1000 हेराई गया है, के लिहिस आखिर? अब का जानी, एकर मतलब थोड़ी है कि हम आधार कार्ड वाली तो पैसा आधार कार्डवा तू लिहू हो तो और के निसारू तो और के पैसवा हमारो मछली। एकर मतलब पैसवा हाँ, तू ही लिहू पैसवा। हम तू सब दिन कहाँ छूटी है? देख ले इनका अपने माई का, एका जान ले हम जब से आवे जाए लागी बच्चा, तब से हम इनका देखत ही। हाँ, हाथ छूटी यहाँ। कहे कि हमार पेटी छुई सही। अरे छुई तो हम ही छुआए ना, अरे तू ही छुआए तो ये पैसवा लिहिस। इहे कलंक हमका लगावे का पैसा जब से आवत जात है, तब से जानत होई। करत यह है। अरे, तेरे माई के डायरेक्ट कहो ना, अरे, डायरेक्ट ना, पेटी खोलिस उ, पेटी खोलिस, हमार तन्नी ऊपर नी कुल खरीद, अब 1500 रुपया रखे रहे, 1000 ले ले बा, 500 रुपया बाकी, ओमर छूट गया। अगर लेहे हुआ, तो दई दे, कौनो बेइज्जती बा ना। हाँ, दई दे, अबे घरे के बात ना लेहे हुआ, फिर कौनो बात नहीं तो हम कहब तो हबे कुल। घरे के बात या, बहरे में नहीं बोलाए के तमाशा करे यहाँ, हाँ, बहरे घरे के बात या। बहरे के मनई ऐसे थोड़ी है। अबे, यहू तो गाँव के मनई है, नहीं, सामने बेइज्जती करावत या, तमाशा करे यहाँ। कौनो काम परा तबे तो आएन कि तोहार यहाँ चोरी देखे आएन, कौनो काम परा तबे आए यहाँ। वह बेचारू माँ जरूरत रही, मान ले तब आए। नहीं भैया, सुन लिया इनकर, इनकर अरे कक्कू सुन लिया। अरे कक्कू, हम लेहेन ना, ना पैसा कहाँ से दे दी हम कहा था तू इहे करो बेटवा कि जब आधार कार्ड हमारे गई, हमार पेटी खोली, हमका दुइ जने बोलाए ना, कहाँ मुछिन भाई रहे, हमका बोला लेते ना, हम आधार कार्ड इनका दे दे, उनसे खोलाए ना अपन टटकोरी कुल। हाँ। अब काकी का बताई, देखा अब घरहिन वाली बात या, अब मान ले एनहु कहबू तब बुराई तो है लड़किया है, अब एनहु कहबू चार मनई और गाँव देश कहाँ से आ सुना, चार मनई जब करावत यह तो होए तो हबे। बुराई नहीं में होए काकी। भैया लेहे हो तो हमार पैसा दे दे, हम कुछ ना जाने। यही घर में तो तहार छोटकनौ बेटौना है, बड़कनौ बेटौना, उनहू से पूछ ले। सबसे पूछे, उनहू से पूछे, एनहू से पूछे। उला आधार कार्ड हुआ, तू काहे के निसार के, यही निसारे होते। हमका इनका विश्वास रहन, तू का करे निसारे गऊ, तू कति कहत रहे इनका, ए ना जानत है अपने माई का आदत तब। ला, ला, कहत रहे तो ला, दे, चाहे तू दे, चाहे वो दे, हमार पैसा निसरा बाटे। हम लेहन ना, ना, हम का देबे, दे आप। तो का करे, हमार पेटी खोलू? तोहका के कही? हमसे अब तो गलती होइन गया, हाँ, का तो दे करी? ला, ला। आज के बाद मुला कान पकड़त है, तो एक बार ना, हजार बार होइ गया बा। कइ कइ फेरी हम समोख खाई, बतावा इनकर। आखिर के पेटिया घर है में बाप सोच गया तो हम बहरवा तो जाए। अरे बेटवा, आधार कार्ड हमार जान तो यही ले ले होतन, वही ले ले होतन, निसारतन, एके का जरूरत रही हमार निसार? हाँ, हमका तो ऐसा करे, तन अरे गलती हमरी नहीं है, हम ही कहे एक तबे के ना तो जात ना गए तो रही। टटोरी का कुल चार पैसा धरे रहे अपना दुखे बीमारे का। अरे तू सुधी है, तोरे हम हाँ, हमारे बराबर सुधी है। पहले सुन गया, ओत्ता कहा थी, "हमरे पैसवा ही ना है ना, एको रुपया ना है ना, कहाँ से इनके 1500 रुपया आई है?" इनका देखावत रही, इनका चली लुटावत रही, हाँ, इनका बतावत रही, इनका देख लिया, इनका देख लिया, जबर रोना, रोना तो रोवत रहा थी कि हमरे एको ना है ना, आज कहाँ से 1500 रुपया निकल गए इनके? एकै मतलब आज झूठ बोलत है, हाँ, झूठ बोलत है। टटोर के हमार पैसा लाइके तो झूठ बोलत है, जैसे हमेशा तो ये हर बार करत है। जब देखत त चट धरा पट उठा लेत है। तो अरे तो ये करत है। बात क्या मान लिया? तो उहे तो कहत है, दे, धरे। अच्छा बताओ काका, ऐसे एक से एक, कैसे लगाए रहत है, इनका कितना सेवा करे का होता है, बताओ। खोले होती बच्चा ना आधार कार्ड, तो हमार पैसा ना जाता है। ये हमका बोला ले होती। हम कहा इतनी अर्जेंट ना रहन। हम कहा थे, तू इहे सब की चाहे थे, हम आज साल में बियाह ना भरा, तब अलग हो गए हम सब। अलग हो गए तो भले अलग हो इनका गए। कौनो सामान से हमका मतलब ना, ना, लेकिन आधार कार्ड देखा सामूहिक बात है। मान लो महतारी का आधार कार्ड है, नहीं के मतलब खतौनी तौनी सब नहीं लगा बाटे। अब भाई वो नहीं लगबे करे। केवाईसी पीवाईसी सब नहीं का आधार कार्ड से होत बा। हाँ। तो हम कहे कि लाइक काम चला ली, लेकिन अब हमका का पता इतनी बड़ी बवाल हो जाए कि अरे बवाल करे ना का, हमका बोलाए लेता ना, एक दिन, 2 दिन, घंटा, 2 घंटा शाम को कहत रहे, तोहरे माई आ जइहें तो नहीं से लेहे, हम जाब ना दे। नहीं, संतोष ये होत रहा, कहीं जाला तुरंत कह दी, सर्वर चलत नहीं, इनका टटोरे बारे कहे रहन, इनका टटोरे बारे कहे रहन। अब चाहे जौन कहा माई, महतारी हो, बस कुछ कहा। छठियार यहाँ है, हाँ, छठियार। छठियार तबे हमारे चला जाए, हमारे छठियाई। जानत हो कि हमारे छठियाई। तू जो मारे रहा, चुप का मारे रही, एक फेरी ना हजार दाई होई के बाद। कई फेरी चुप मारी हम। हम कहते चाहे लेहे होए, चाहे ना लेहे होए। हाँ। तोका 1000 रुपया हम देब, लेकिन तोका गाँव की गुहार ना करेगी। हाँ, तो हमार दे। काकी, हाँ, दे 1000। तो अबहीं ना लेहे, तोका माँ से बिहान भरे में देब। अब कब देबे? उनका बेचारू तो अबहीं के जरूरत रही। अरे, तो उनका तो बैठाए। ये देखत ना नहीं रह गया है पैसे। देखत है तो का करी, देखत है, उन्हों के काम रहना, आज उनका काम चलता है, जानत हो। चला काकी, कोहरा बात है। हेराइन के बाद पैसा कहाँ से देबू? उहे चीज ये कहते हैं। बोला, एक दाई को समो खाई जाए भैया, हमेशा इहे काम करत रहता, हमेशा जब से आवे जाला तब से इहे करत रहता। कितना समो खाई, अबे बदनामी को डरात हैं दोनों जने। चला काकी चुप रहा, मान ले बेटवा है, पतवा है, मान ले ऐसे चार बनाई सुनिए बुरा। उहे चीज ये कहते हैं ना, हम कहते हैं कि घर ही से जाने कौनो जरूरी है पूरे गाँव में। तो लाई के दे ना, जाने क्यों घर दुआर। काकी ले आई के है। हम चल मारे राजा, ज्यादा कचकचाना, हम 1000 रुपये लाए घरे हुए दे दे, लेकिन हाँ, दे दे। लेहे ना आए ने। हाँ, ले आ। तुरंत। हाँ, ना ले आ तो लाई के दे। हाँ, लाई दे। ले आ, तबे तो देती, हाँ भैया, का सोचा। ले। हाँ। हम ले होए ना, ना, हम लाई के देत ही बस घरे। ले आ, तबे देती, हाँ। अब भाई बिना खाई कर दिया, क्यों ना करता है? अब इनका आदत देख ले, अब वो कहा कि हमार दे दे, हम कुछ ना जानत, हमार दे 1000। हार ना हुआ। हाँ। हार ना हुआ, लेकिन नहीं हुआ, अपने ना घरे ससुरे से लेके आए रही। हमार ना जाता है। चला ठीक है काकी, यही खाती है, कौनो बात ना, यही लड़कियां, लड़कियां। टाल, टाल नहीं है। कहे से तब अपन संतोष हमार दे। करा, महतारी यही। हाँ ना ल्या, आपन पैसा लाई ल्या, लेकिन तोहार ना होए, हमरे नैहरे जो तोहार भाई बाप दे रहा, लगा के आए बा। भाई बाप के तो जिनिन चढ़ू अम्मा तोका बता देत ही। नहीं तो तू हाँ। बताए के नहीं ले आए रहू तो ये हमरे कमाई आटे हाँ, धरे रही, अपने हाँ, इनका कमाई है, दे रहे हैं। तो हमारे ना आटे, इनकर कमाई आटे तो। जौन तू कहती है चोराए, हम चोराए ना, लेकिन चोराए ना रहो तो दिहो कहाँ से? कहाँ ले चोराए रहे बाबा, हाँ, कहाँ तोहार गोड़वा धैली, कहाँ बा गोड़वा, लावा गोड़वा धैली, गोड़वा धैली। गोड़वा धरे, हाँ। चोराए रहे। हाँ, हाँ, चोराए रहे, बस, बस। जा, चोराए रहे, बस। मिल गया है। हाँ, चला भैया, तो अब उसका हो जो नहीं बुराई होए। जो ऐसे दाई दे बेटवा तो काहे, काहे मुला इनका एह तरह चाही। हाँ, हम बात ये तू शांत रहा बस। तू अब पैसा पाई गया। आखिर काव काव कहे का पा करवावत यहाँ, चार मनई का आगे बेइज्जती पहले ये कहि देतू, नहीं चारू तबै कहि देतू, अम्मा हमका कौनो काम रहन, हम लाई लेहे यही, हम समोस खाए रही। हाँ, अबहीं गए, हमका काम लाग तो हेरे लागे, अगर ना काम लाग होत तो? अब तो ना दे देती यहाँ। पता ही लागत। कहाँ से पता ही लागत, देखा इनकर। इनका दिया तू पैसा, अब शांत रहो, कतो बहरे काहू के नाने, घरे बात घरे में रहे चाहिए। तू जाके ऐसे जब करिहैं, पिचाल तो करबे, जब ऐसे करिहैं कि दुआरे दुआरे का गाँव गाँव पिचाल करबे। एक आदत खराब है, तू बच्चा जनते नाही। जब से आवे जाए लग, यही से चूल्हवा बरवाए, दूसरे से नाही, यही से चूल्हवा इनसे बरवाए। तू वहू महतारी हो, यही मेहरारू, हम जाई कहूँ, हमरे ही ना समझ में आवत। नहीं, तू अपने माई कहती रहा, हमरा कहती जरूरत ना है। गलती जान पर वो के है, माफी के। कई कई दाई करी बेटवा। अरे अब ये तनी चाचर ना के हो, तो ना नहीं सर रात है। लड़के हैं ना पे मान ले कि अरे, जे चारी से देखा बताई दे, करहन कि हम यही बारे लाई ली है। चला, ठीक है, गलती मान ले कही दे हो। चला, हम तो कहते ही, चला गलती मान ली, तहाँ तोका पैसा मिल गया, अब तो शांत रहा, अब तो चुप रहा, जौन होइ गया, होइ गया, तहाँ गोड़वो कैली। पैसो दिवाए है, और का बोले ना? नहीं आए, दचदारी नहीं आए की, ईमानदारी नहीं आए। चार जने के आगे पैसा भी नहीं, अब हम चाहे चाचर करे तो पैसा अगर ये बात तोहार सही निकल गई, पैसा अगर चुराए यहाँ, तो आज के बाद घरे में रहबो न करी। रहा चाहे जी ले तो हजार दाई कहा बच्चा, एक दाई ना, हजार दाई कहा। सही सही कहा थे। हाँ। तू परेशान जिन हुआ, मैं के खोज करत है। खोज करत रहा बहुत। ए, इहे लगते नहीं है कि हम घर से चली जाए। हाँ, हम तो लगते नहीं है, जा तू नहीं। तू कक्को पैसा दे, आव तू, तोसे बतलाते। जा बतला, जौन बतलात हुआ। इतनी चाचर न करी तो ना मिलेगा। सही है, चाचा। हाँ ना, ले भैया, तोहार बेटवा काम चला, अब भले तू चला आया बेटवा, ना तब लक्ष्मी हमका मिलबो ना करती बेटवा। हाँ। आज हमार काम चल जाए काकी। अब बिहान दे हम और भैया हम अपने दुखे बीमारी धरे। का करी बेटवा, इंसिन तिनसिन पाई थे, तुहे चार पैसा हम जोगाई के देखा तहा कैसे। हाँ, चोराई के पैसा कैसे जबरा चोट से निकाला गावत है, कैसे दीदक जोर यहाँ आए। देखा इनकर बोल बत्तही ऐसे देखे रहा। अच्छा काकी चलते हैं। चला बेटवा, चला। हमको खेतवा में खड़ा बा। जा। हाँ। अपन काम चलावा बेटवा। ए, रुक, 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 यहाँ। का बा? ई बताओ। हाँ। सही सही हमका ते बताए बस, जान ले, नहीं है कक्कुए यहाँ, न माई यहाँ। हाँ, तब? सब बहरे यहाँ। हाँ। पैसा बताओ, तै लेहे है कि नहीं? हम पैसा वैसा ना ले, समझा? तू ज्यादा ड्रामा ना करा करा ढेर के। हम कहा कि हमका तू बताए दिया, हम बहरवा ना कहा जाते ही। सही सही बताऊ। जब लेहन ना, ना तो का बता दी? अबे काल मांगत रहे 500 रुपये, कहूँ मेरे जहरो खाए के ना बा। अरे ओका धरे रहे बहुत दिन से, काहे बरे तोका बता दी, दे दी, चली आप हाथ छूछ कैली। हाँ, तो हुआँ तो लग जाए बहा दू, इस तरह तो तू ना बहा दे तू कहूँ पैसा। अब चार मनई के आगे बेइज्जती करई है तो का करब? इज्जतिया जौन अटे बेइज्जतिया लग ज्यादा बढ़ के है इज्जतिया। लेकिन हमरे शंका होती है कि तू पैसा लेहे यहाँ। तोहरा ऐसा शंका होत रहा, तो कबो औरो लीने, तोहरो जेबी में कबो हाथ डाले है। तू सही सही बताओ जी, हम दूसर जुगाड़ करी। कौन दूसर जुगाड़ करबे? जौन करे खो तू कैले, समझे कि नहीं? हिमू ना पहले। का बाटे? कसम, कसम खा, हम आते। कसम। ए, मैं कसम खा कि हम पैसा ना ले। ना खवावा ढेर के आए। केथा कसम खाई? तो कि पैसा ना ले। तू खा कसम, 1000 रुपये ज्यादा है कि हम है? चल, कसम खा के बताओ। ले ही। ले यहाँ? हाँ, ले। हमका पूरा शंका रहा नहीं। हम गलत ना कहत रहे, महतारी को बल्कि अपने गलत कहत रहे। ई बताओ, तोहरे इतनी बड़ी लालच यह है कि हम तोसे आधार कार्ड मंगवाए हैं, अतः माई पेटी से पैसा ले ले, कैसे तै ले ले? तोहार हिम्मत कैसे करी, पहले बताओ। अब हिम्मत का, देखे के बाद मन कह दीस तो ले लीन है, पाल टूट रहा, न तुहिन बनवावत रहा, न माई। मतलब हमरे कमाई तोहार अघाव ना होता है? तो बनवाबे ना करते तो अघा का, जौन टूट रहा, जौन चीज ना रहा, ओका कहीं खरीदे के अच्छा महीना, अब तब करत रहा था, हम कहे ना बनवावत रहा, लाओ माइन के पैसो लेके बनवा ली, माई कहा थी कि जौन आटा हइये ना, ना हइये ना, ना धरे यहाँ तब वो। हम कसम खाए ले ही माइक लगे, अब यही लागे बोरिये बिस्तरा भरा और निकल अपने तू घरे, नइहरे। रहा जा। हमका चोरे चोरे सियार के हमरे घर में जरूरत ना है। तोहरे कारण महतारी बोलत है, वो तोहरे चलतन में अलगा होइ गए उनसे, एका जान लो। अब तू हियां से निकल ला, जितना जल्दी हो सके घर खाली करा हमार। हाँ, जाते ही चली जाए। हाँ, निकला, निकला। हाँ, जाते ही, जा। हाँ, निकला। जाते ही। जा, निकल ले पतली गरी से। हाँ, जाता ही। तोहरे बरे आज से हमरे घर के दरवाजा बंद है, आए? हाँ, बंद कर दिया। हाँ, अब जरूरत ना है। तोहार गर्ज परत कि हमार गर्ज परत। हाँ, ठीक है, तू जा। हाँ, जाता। तोहरे चलतन बहुत झगड़ा कर जाए अपने घरे। अब कभो नहीं आओ, चाहे तू कहबा, चाहे तोहरे माई कही। माई तो ओकर बोलौबे नहीं करिए, माई है हमरे जान ले सब, हाँ, जा। हमार भाई बाप इतना गरीब ना है, ना खवाए ना पाई। अरे गरीब ना होते तो तू घर में चोरी कर तू। जा भैया, तू जात ही। मूड जिन खराब कर, मारे ना तो का, बस ये जान ले। चट्टे नहीं है वो। का दुल्हनिया? हाँ भैया। ये कहाँ बैग वैग लेके? नैहरे जाता ही, घर से बहिया ये जा भैया। बहिया या? और का, सास बहिया आवे, आदमी बहिया आवे। ऐसे पगलान दनान इतना काम पड़ा है घरे, कैसे बहिया होता है? अब वो सब जाना काम उनका हो चाहे ना, हमका भगाइन देत हैं। आओ चल देखे तो। चला। हाँ। ए मंगलवा, मंगलवा। हाँ भैया। का भा? का सुनता है अभी? का भा? कहाँ इनका पाइ गया तू? इनका कहाँ पाइ गया? आवत हो, आवत है। अब भैया, का करबे? अब घरे जब सामाने सुई तक रही न जाए, हियाँ ढो ढो ले जइहें, नैहरे में धरिहें, आप खइहें, पीहें, उड़िहें, महतारी के पैसा चुरइहें। आया, हियाँ आओ भाई। पैसा धरे रहे इनके 1000। भैया, 1500 रुपया रखे रहे, आधार कार्ड पेटी से निकाली। ओमा से 1000 रुपया निकाली, एक ना 1000 बाई। वो मांगा ही आए ना पैसे। हम गए, ओमा हेरे लागे, नाही तो आए। नाही तो कुछ खर्चा बर्चा देहे जावा करा ना, जैसे खर्चा बर्चा क्यों देती? अपन इंसुलिन पेंशन पाई है तो धरे रही थे। ठीक है, जैसे पतवा वैसे बिटिया। इनका बिटिया की नाय मनबू तो बिटिया, महतारी की नाय तोका मनिहे, और तू पतवा की नाय मनबू तो तोका सास को नाय मनिहे। अब का बताई भैया, एक दाईं नाय, हजार दाईं लेते हैं, आदत है। चला एक दाईं हम, इनका जिम्मेवारी हम लेते ही, समझ गए? चला। अब इनका रहा जा, अब अगली दाईं अगर कुछ भी करे तो हमका बताऊ। अब तू आपन आदत ले सुधार, ई कौन आदत जाए? तोका जरूरत है, मांग ले तू। मोहे पे कहा था कि हजार दाईं के तरफ से। अरे, वह आदत पकड़ ले हैं बचपने से। ठीक है, अब ना करबे कबो। हाँ, तोका जरूरत हो, मांग ले। अगर ये सब ना जाए तो तू हमसे बताओ। ठीक। सब दिन हुए नैहरों में करे, बताओ, घासी जाए, बताओ तो नहीं, तब हमारी बगली चुड़ो चुड़ो आलू खान की खाई चली जाए। तो ये सब आदत पकड़े हैं, तो का करिए? धीरे धीरे सुधर जाए, गदेला नहीं तो सुधरा है ना, तो ये सब ना चले भाई। अब ये नहीं चक्कर में जो महतारी से हम अलग हो जाए। हम कहीं जात यहाँ जाए, हम आई खोज के रहे, बाकी सही दवाई रहे, हाँ, भाई, का ठीक करी? आटा, लेकिन देखा, परिवार बने से बनत है, बिगाड़े से बिगड़त है। चला ठीक है, एक दाँय तू कहा था। चला ठीक है, और का करता है, तनी गोहूँ माड़े का है। अच्छा, गोहूँ बुलाया है? हाँ। चला ठीक है, मैं वो खिचड़ी लाए हैं, खा ली। अब वो तैयार करवाई तो ठीक है, ठीक, ठीक। चला ठीक जा, मनई की ना रहू अब। ठीक है। हाँ, शिकायत ना सुने के चाहिए। ठीक है।